हेलो। हेलो। हाँ, और का हाल है? बढ़िया है भैया, आपन बतावा। हमरो सब ऐसे चलती है, मतलब दिनम बीत जाती है, कैसन खींचे खाँचे। हाँ। हाँ, और बताओ, का करती है? कुछु नाहीं, हम कहे लाओ फोन मिलाई, त अवजिया नहीं आवत रहन, तो हम कहे त अवजिया काहे नहीं आवत, हम बोलत तो रहे, हेलो। बच्ची, तू झूठ बोल दिया, हम ये कहते तू जहाँ फोन लगाए तब वो। अरे भैया, तू राजा, ऐसा है ना, फोन मिलाई थे, तू फोने नहीं उठावत जाता, बतावा, ऐसे करत जाता सबके हो। फोनवा हम रोज उठाई थे। हाँ, वो तो पता कितना उठावत है भैया। ना जानती है, मोबाइल हमार हैंग करत है। अरे हाँ, सही है। डाकू मंगल सिंह, कौन डाकू? ए, कहत ही, तोहार आवाजिये बहुत मस्त लागत है बोले में, सही में। अरे हाँ, रहा जा। का रहा दे, तू तो ऐसन बोलत गया जाना, हमका तो गैर आदमी है, हम आपन आदमी यही। तो का हम कहत ही गैर, हम तो कबो गैर माने होई तो हम फोने ना करी। लेकिन हमसे ना बतलातू तू। ले, हम उनसे पूछा, रमेश भैया से हम पूछी थे, सबका पूछी थे। का पूछा तू? तू हमरे देवरान को परेशान के है बस। ला। आज जेठनियो परेशान कर दे कबो। नहीं देख। चला, हमार नंबर लिखा फिर। आ? नंबर लिखा हमार। अरे रुका एक मिनट। हाँ, बतावा। हाँ, लिखा। हिंदी में बोली ना? हाँ, हिंदी में उस तरह की हिंदी, जैसे कि 9847 ऐसे। चला, ठीक हो। ओ, लिखो। क्या? लिखो, रुको एक मिनट यार। ये हमारा नंबर कैसे अंक से शुरू है हो? 730। हाँ, हाँ, लिखो। हाँ, बताओ। 83। 83। हाँ, बिचवा में की गोल गोल है, जीरो लगा लिया। क्या? बिचवा में गोल गोल जौन रहा, देखो का बोलत ही। देखो, कितना बोले हो? 83 ना? हाँ। 83। अब बिचवा में जौन गोल गोल रहा, तो का बोलत ही? हीरो। हीरो? हाँ, I am hero. Zero. हाँ, जीरो, जीरो, जीरो। और? और का हवे? 93। हाँ, हाँ, रुका रहा, कहीं रुका रहा, तुम बोला। हाँ, लिखा, 39। एक मिनट। हम 5 मिनट रुका है, तोरे बिना परेशान जिन रहा। हाँ, और 39? जैसने लिखू वही वैसने फिर लिख लेना है। डबल में है? हाँ, हाँ, वह है, वह है, डबल में है, वह है। समझत या तू, बहुत पढ़े या लागत है। ना, हम भैया ना पढ़े लिखे ही। अच्छा, कै कक्षा में पढ़े है? हैं? कक्षा का बा? अरे का है ना, देखा, हम सब गाँव का आदमी पढ़े लिखे है ना, वह जो सब जानत रहे हैं, जैसे सब पहले गुरुजी कहाँ है, कै कक्षा, कक्षा रहत रहा ना पहले। हाँ, हाँ, सुने तो ही। हाँ, तो जैसे कक्षा 4, कक्षा 5, वही हम सब जानित है। तो ऐसे अब कक्षा है, ये तरह पूछे, ऐ कौन क्लास तक पढ़े है, तो कक्षा पक्षा बतावा, तो कक्षा बन जानी। ई सब देखा, हम ना जाने, बड़के में स्कूल में पढ़े जात रहे, जैसे जानती है ना। हाँ, हम जानत ही बोलत हैं, पहले बोलत रहन के कौन कक्षा में है, कौन नहीं, लेकिन अब थोड़ा अटपट लागत है। अच्छा, जमाना चेंज होइए का अब? जमाना, अरे मॉडल जमाना है, तो कबे? पता है? तोको पता नहीं है? ससुर नाती हमका घरे में अटकाए या ये खेती तो का जानी हम? तो सी वही खेत वेत गोड़वइहैं, कहिहैं पेट अंदर कैले। चला ठीक है, नंबर और मैसेज में डाल देब। पर हमरे पे यही नंबर पर, ये जो बतलाता ना, ये नंबर पर मैसेज कर दे, ठीक है? चला ठीक है, हाँ, हाँ। तू पूछ ले उनसे, बैठा है जौन वो है, बाहुबली, उनसे पूछा, हम पूछी थे कि नहीं सबका। बाहुबली? हाँ, बाहुबली से पूछा, हम सबका पूछी थे कि नहीं घर में सबका। चला इनसे पूछ ले, लेकिन जान ले हम वो मतलब, अरे देखे का हैंडसम है, कोनो दिक्कत ना है इन्हें। अच्छा, समझी बात माना। हाँ। हमका आकाश के कॉमेडी देखी थे ना, तो हमका अच्छा लगा थे। हाँ। हाँ। अच्छा, और ऐसे एक चीज बताओ, हमारे ऊपर, हमारे सबके ऊपर मतलब मया थोक ना है? एक बात बताओ, अपने तरफ के है इंसान मया है ना? हाँ। हाँ। अब तो हमारे गोपालापुर पहुँच गया है। गोपालापुर पहुँचा ही, अबकी आवा कोनो दिन ढुक्कुल कुइयाँ खेला जाए सबके हो। ई का हुआ ढुक्कुल कुइयाँ? जवन लुक्कू छुपी खेला जात रहा सब पहले। छुपम छुपाई। हाँ, वह जाना तो खेले, हाँ। कहाँ मोबाइल बोल दिया तो है कह दिया। हमरा खेतिया ना, तोरे खेतिया बोलत है। ओ कोदैली बोलत का अपने करी? अच्छा होए, मुरैला के याद करत होए। चला ठीक है। चला ठीक है, कहत ही। हाँ। हम तोका राखत ही, उ, मतलब फोनवा राखत ही। हाँ। आए, और मतलब फिर बतलाई लेब, ठीक है? अरे भैया, हम सुबेरे से इतना फोन मिलाई, अरे मने एक दुश्मन के भी चला एक बार रिप्लाई तो दे देते हैं। चला ठीक है। सुना, सुना, हाँ। एक बात देखा, हम फोन करी थे हाल चाल लेके लिए सबसे, और हमका अच्छा लागत है बात करब, जो ना वो फालतू एरे गरे नथु खैरे से नाही, जो ना हम बात करी थे, हमका कॉमेडी पसंद है, हम वही देखी थे, तो हम कही थे, "लाओ, हम बात कर ली, हाल चाल ले ली, का होता, का नहीं।" लेकिन और बाकी देखा, जे इंसान फोन ना उठावत ना, हमें बहुत तेज गुस्सा लागत है, हकीकत तो ई बताई। गुस्सा के मारा हुई जौन स्टॉप बनावत है, वो सलूक जे, सुना हमार बात में। हाँ। हमसे चाहे आदमी बतलाए तो मान ला सारा आदमी अगर बतलाए तो 25%, लेकिन अगर मेहरारू बतलात है 100% पूरा हमसे उससे लगाव होइ जात है। अरे ये जन तो दाढ़ी बाबा बैठा है, उनसे पूछ ले। ये लंड है ने, का जाने का, मेहरारू की इज्जत हम जानी थे। हाँ, ये कहा थे ना हम बहुत शरीफ है। हाँ, ये गरीब है ये, हम बहुत अमीर है। नहीं। हाँ। शरीफ, अच्छा, शरीफ। शरीफ। अच्छा। हाँ, शरीफ बोले तो हम बहुत शरीफ। हमको तो लगता है, वैसे कहावत में बोले, हाथी के दांत कुछ और है दिखावे का, खाए के कुछ और है। हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है फिर, जानती है? हाँ, हम नंबर वो तोका दे देब इनसे। ठीक है। हाँ, हमका परेशान करू, हम परेशान हो जाते हैं बहुत। अरे, हम परेशान नहीं, परेशान नहीं, सुना, हम मेहरारू परेशान हो जाइए, समझू? अच्छा सुना, नहीं सुना भैया, आप तोका एक बात हम बता देते पूरा डिटेल में। हाँ। तोरे बात के बतौबे हिसाबे आता है कि हम फोन करी थे, तू परेशान होत है ना, आज समझ गए, लेकिन आज के बाद हम फोन कबो ना करब हम। सुना पहले हमार बात। हेलो। नहीं, नहीं पहले भैया, बात सुना, पहले बात सुना। हाँ, हाँ। चला ठीक है, रखत है, मजाक करते हैं, कहते कैमरा रिकॉर्ड करते हैं, हम वीडियो बनावते हैं, ठीक है? अच्छा, मतलब अब बात करत करत तू ई बात की जो ना वीडियो बनावत रहा? हाँ, ये हमने तो ऐसे बोलत रहे, हम रिकॉर्ड करते हैं वीडियो, ठीक है? अम्मा कसम? सही कसम से यार, झूठ ना बोलते हैं यार, सही में, मतलब सही वीडियो रिकॉर्ड होता है, कैमरा चलता है, और एक देखा एडिट करब, अगर अच्छा लागे डालब, ठीक है? बताए झूठ ना बोलते, पेड़ करे है, डार टूटे में हट गई, बच गई। अगर झूठ बोलत होबा तो हम जौन जौन बात करे ना, अगर हम साहब वीडियो रोज जो लगावत है ना, हाँ। तो वीडियो देखी थे। सुनो, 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 हेलो, हेलो। देखा, हाँ। कौनो ऐसा बात जिन बोला, सही, हम मतलब थोड़ा हम सब, देखा, जैसे कॉमेडियन है, वैसे सही रिकॉर्ड करता ही, चला तोसे बतला लेब 1-2 घंटा बाद, नहीं, शाम बतला लेब, बतला लेब तो। हमहू के सुना, हमहू के पता चलत है इंसान के, हम जैसे तो बात हम करे बहिन ना, कॉमेडी वाला कैसे भी ना, स्टॉप स्टॉप वाला ना, ये सब हमारे माइंड में बैठ गया। अब देखो भी तहा वीडियो कॉमेडी वाला। चला ठीक है, मतलब हम वही रिकॉर्ड करते रहे, नहीं थोड़ा ऐसे मतलब देखा, जब तक कॉमेडी मतलब आ, जब तक हम केहू परेशान न करब, जब तक हम ओकरे मतलब, अब जैसे मतलब ओसे हम जलत ही, का करत ही, उल्टा सीधा बतलाब ना, तब तक कॉमेडी बनत ना है। हाँ, वो तो बात सही है। ये बिना हमार दीदी भी कहा थी बड़ी वाली, हाँ। दीदी भी हमरे बात करे, हाँ, पूछा रमेश से। अरे तो ये दीदी हमका बहुत मया थी, पता है हमका, हमको सपने मिलत थी। सपने में मिलत ही तोरे की आया हुए और जो ना वो कहे यहाँ रमेश की जो ना हम ऊ खवाउबे तोका चिकन तो हमरे खियाइए गोपालपुर तो तोका देंगे हम चिकन खिलाओ। चला ठीक, चला ठीक है, सुनो मजाक ना करते, वीडियो रिकॉर्ड करते, चला हम और वीडियो में शूट करते ही तो तोहार फोन आता, हम कहला हम बतलाए, हम वीडियो रिकॉर्ड कर ली, कैमरा चला ही, बाद में बतला ले, ठीक है? अच्छा, हाँ, तो लेकिन ई वीडियो कब लगउबे? अब देखा, एका एडिट करब तो ठीक है। हाँ, तो लगाया ना, तो हम जरूर तोहार फिर देखब। ठीक है, कौनो गलती हो माफ कर दू, आपका हम गले लगा के माफी मांग लेब। कौनो बात ना, आप खियउबे ना तो गले लगा के माफी मांग ला। चला ठीक है। और सुना, हाँ, ई चला, ई वीडियो, लेकिन तोरे थोड़ा सा बतावे के हिसाबे ना। हाँ। वही हमका ऐसा लागत है, हम फोन करी तो हमार फोन नहीं उठते, तो ऐसे ना, सुना, हाँ, पहले बात सुना। हाँ। तोका चले 1 घंटा का बाद बताओ, ठीक है? ये बिना कि पब्लिक सब वीडियो मान ला अच्छा लागे देखे बिना। अच्छा। हाँ, ठीक है। तो बताए जो ना मदद के लायक होवे, मदद जरूर कर बताए हम। चला ठीक है, बताओ, ठीक है। भैया, अरे आप सबका वीडियो अगर माई अच्छा लागे तो भैया सब लाइक, कमेंट, शेयर कर भैया। एक मतलब ऐसे प्रैंक टाइप मजा कॉमेडी आप सबका दिन है भैया, ठीक है। हाँ। चला ठीक है, रखा है। ठीक है, बाय। ठीक, बाय।